केकर बकरिया हो छोड़ देहे बा यहाँ चरे बदे? समझ में नहीं आवत का छोड़ दे गई। घरे बैठ गई बकरी छोड़ के। चला कुछ जानत नहीं, इतना मेहनत लगा में, बोए जोते में खाद लगा भाई, सब कुछ में गोबर छिटा भाई, कितना पैसा लगा के आलू ले आके मंडी से बोआ भाई, छोड़ दे, अच्छा शर्म ना लगे। अबे हम जाते अपने माई के बुलाए के लेके आवत ही, अब इनके हम पकड़ के बांध के ना, देखी आवत हम तब का कही। अरे, अरे, बकरी छोड़े गए, कुल आलू चरत आए। माई, या कुल आलू चरी गए पकड़ी, जल्दी बियावा। बन्नी मार रे, केकर बकरी चरत है? तनी के छोड़ देहे बा है, समझ हम नहीं थे का? कुछ बोआ बा खेते ओते में कि नहीं? छोड़ दे गए हैं। अरे, आवत है डंडा लेके तब बताई। बन्नी के इधर से गोच, हम इधर से गोचत है। चल पकड़ के बांध ले, देखी कौन आवत है। छोड़ छोड़ घरे बैठ के भी समझ हम नहीं थे का? हाँ माई, गोच ले, हम इधर से गोचत है। चल बन्नी मानी रहा दे, देखी का वाला नहीं आई ही। हमने इसी तरह जोहा दे। हमें घरे ले चली बांध दे अपने खूंटा में, देखी कब आवत ही। जब आई ही, तब उनसे हम कजिया करब। आवत नहीं, छोड़ दे दे ही, समझ में नहीं आते कि कुछ बोआ बा खेते में कि नहीं बोआ बा है। पता नहीं, हमें तो लगा तो मटकी खाओ का। हमहू कैसने लगत हवे, बिना मटकी का बकरिया चिपकावत चिपकावत लगत है। हाँ, चल ले चल घरे, अहीं तब उन्हें समझाउब ना। यहाँ इतना मेहनत से बो दे आलू, आइए कुल नुकसान कर देती, समझ नहीं आते। ऐसे और क्यों चलत है कि हमरे घर? तब बिटिया समझ नहीं आते, चल चल लेके बांध दे। ओकर पापा आवत हन, और हम लोग रहब, अगर जे आए, तो समझाए ना कि बकरी छोड़ छोड़ घरे बैठे जात हो। मावा एक ठे बकरी के आलू चरत रही, पता नहीं केकर पकड़ के ले आई ही। अब जेकर होए आए तो समझाए, छोड़ छोड़ बैठत हन ना, आज पता चले उनका पचन के कुल। माँ तो देखत रहत है, यही दुआरे खड़े होके। बन्नी, तहूँ देखत रहत है, केहू आवत बताए। हाँ, ठीक बा माई। तहीं देखत रहो, यहीं बान्हे रहो, जेकर हो ना, दौड़त दौड़त, हेरत हेरत, खुदे चला आए, बिना कहे। अरे पिंकी, अरे पिंकी, बकरी इधर देखो है हो, हमार बकरिया नहीं मिलत है, सबेरवा से पता नहीं कहाँ चली गई। देखान हो तो बतावा, कि हेराई हो तो बतावा। नाही रे बड़की माई, बकरी के इधर नहीं आई निको। उधर देखा उत्तर कइती, उधर के जाने गई हुई। इधर तो बकरी नहीं आई निको, आई होती तो हमने खुद ही जान जाए। अरे बन्नी, बकरिया तो हो हमार बान्ही ना है, अब तो कहत है कि बकरा नहीं आए है। उ केकर बकरी, उ तो बकरिया हमरे ही हवे। तो काहे बन्नी ऐसन बोलत है रे? तो का करे बन्नी अम्मा? बकरिया हम बान्हे, बन्नी बान्हे बा। आई हो बकरी लेवे। कब का हमार आलू चरत बा नहीं देखानो। पकड़ के बान्ह लिया तो दौड़े मुहवा ना चली आओ। जा, बकरी ना मिले। जा जौन करबो कर ले। छे के मन पे के लिए आवा। छोड़ देबू, घरे बैठ जाबू। मालूम देता है, बापे के बोआ बा है। आई हम बकरिया ने। जा भागा यहाँ से। अरे ऐसे मत करे। मान ला छुड़ाया नहीं बकरी, तो माँ हमार कौन गलती बा है? अरे का रोज रोज छुड़ावत है? आज पता नहीं कैसे छुड़ाया ले। दे दे बकरी आज, हम ना छुड़ाए। नहीं रे माई, बकरी मत दे। देखी का करत है। इतना आलू चर में, ओकर नुकसानी के दे? तू देबू नुकसानी ओकर? देखा बन्नी, हम कहते हैं ना बकरी छोड़ दे जा, अपन मामूस कहते छोड़ दे, नहीं तो हम कंप्लेन कर दे पुलिस में। नहीं, बकरी न छूटे, जा जौन करबे वो कर लो। चलो तो ठीक है, हम तो सोचते हैं हाथ गिनती के लिए चुप चुप छोड़ देबो, सही हो, लेकिन ना छोड़ते तो बाद में पछताबो। सब्सक्राइबर, आगे वाले भाग में देखेंगे, इनके ऊपर हम केस करब। चैनल सब्सक्राइब कर लीजिए। आप लोगों से हाथ जोड़ के निवेदन बा।